का बा? तो का कहता है? ये जात क्या पढ़े स्कूले? का मारा था? भले बताओ कुछ ना को बता। बोलू जिन तू आज को सब देखा जान लू, हमन के बोले दू। शुभ काम में दे ना। अभी के बाद जब देखना तो भैया का सोचिए। यह वीडियो भी काल्पनिक है, पिछले वाले की तरह यह भी इमेजिनेशन में देखिए। इसे कृपया करके दिल पे ना लीजिए, कहीं और लीजिए, और फिर भी ऑफेंड हो गए तो स्टार्ट से डिस्क्लेमर वापस देखिए। Thank you. जब देखा तब आए के हैं, वो लड़ाई सोवत रही हैं, कामे उमे तो नाई जाए, बस वो खटिए नजर आवत जाते इनका। कितना आदमी हो गया है, का कहे इनका। कौनो काम। हाँ बहनी, बैठा। का होत है? बैठा, बैठे, यही देखा चाहे जने, यही पर चली जावा। ठीक है? हाँ। इतना हवा लागत है। हाँ। और सब ठीक है, अपन बताओ। बढ़िया बा, बैठी यही। हाँ, और? ये तो बढ़िया बा। तोरे भैया फुर्सत ये है, पतोह बढ़िया पाए है जौन। अरे, पतोह हमार बहुत नीक है, बस पतोह केहू कई ना हुई है। दुई के दुई ना, वैसे विक्रमो के दुल्हनिया बा, वैसे सूरजो वाली। कहे कुछ ना होत है, जितना काम रहत खेते का, घरे कहाँ सब कई देत है। तो देखा तो तनी पियर रही, ओका काटे, ओकरे बाद में है मटर रही, ओका पीटे, सब काम एको बाकी नाहीं है, सब कई देत है। चलो बहिनी, भगवान करे से पतोह मिले चाहिए। हाँ, एस पतोह तो केहुए न पइहे, दुजुबिन पइहे। कौनो काम नाहीं करे के होत है। खटिया से नचिए, खटिया से नचिए, बस ऐसे रही है। कपड़ा धोए, बर्तन माजे, चूल्हा सहिते, रोटी वह, खेती के वह, गोरियो के वह, सब कुछ करे में मदद का करबे करी। ऐसे उन्हों के है, कौनो काम नाहीं करे, बैठे बैठे आदि हो जाती है। सोची थे कि थोड़ बहुत कुछ करी, तो कहा करना रहा है, तो का करबे करी। ये पतोह बहुत बढ़िया पाए हैं। हाँ। एमा का भे है, ये आमा का? या तो पपीता है वही। हम तो कही आम का तो पाक रहा, हम और चली तोरी। हाँ, पपीता है, बहुत मीठा हुआ, चीनी तेल बा। हाँ? हाँ। अब की एमा पेड़ हमहू बतावा, जहाँ होत हम ओका आज काट के लाउब लगा। आधी डार काट लेबे, कोई लगे। हाँ, हमहू, हमरा मन का एकदम चुप्पे चक्कू लेहन मिली। आ चुप्पे से जाई, एक डार काट के लाई ही, कतौ लगाई दे, नलको उलको लगा। का कही बहिनी? हाँ। एक आध ठे पतोहिया, अपनी पतोहिया ना, हम लोग भी देते हैं, मेरे बेटा लोग। चलो ठीक है, कतौ देखब, जोनटा भेज के हैं, लाओ भाई। ला अम्मा चाय। ये देख ले, कहू के नाई भवा कि का कहत है, चाय लेवा आए हैं। ना, ना, ऐसे कुछ कहै के है ना। ऐसे पतोह मोह खेरू, जैसे पतोह तहार आए बा। पतोह ना, 100 में एक बात है। जाई अम्मा, गदेलवन के पढ़ावे के पढ़ावे। बहुत संस्कारी पतोह। पी लेते हैं ना, ठंडी हो जाए। चाची, माँ पेने ना चलती है। देखें। चाची, एकरे आगे हम का लिखी? चल तो रही है, चलो लिखो। एकरे आगे का लिखी चाची? ये क्या लिख रहे हो? इधर घा बनाओ, घा। घा से घर, अंगा, ऐसे लिखो, गा से गमला, ठीक? और पूरा सही सही लिखना, गलत मत लिखना, नहीं तो दोनों को पीटेंगे। और भौजी का हाल है, बतावा। ठीक है भैया। पढ़ाती है का जरूर का? हाँ, पढ़ावत है। चलो ठीक है, और? और सब ठीक है। और कहते कुछ और कुछ न होए, हम कहते ही। का कोई कुछ न होए, बतौबे अगवा? अरे जानत ना तू, सबसे बतावे पड़े। अरे का जानत ना है, ओकरे आगे बोला। ए गदेलवा यहाँ का कही तो? गदेलवा, हाँ, गदेलवा वहाँ पढ़त, हाँ। धीरे वहीं बिगड़े लगी कहीं थोड़ी देर। गदेलवा भगत तरीका बा, बहुत भगाई गदेलवा। अरे पढ़त, हाँ, पढ़त। गदेला, ए, ए, ला पैसा, जा, जा, चॉकलेट खाई, जा भाई, जा, जा, दुकान बंद, जा, जा। अरे पैसा के नाम पे दे, देखा, अरे देखा, इतना खुश हो गया। 2-3 महीना पहले। हमको का करे, दीदी बता दे कि कहा लड़कन पैसा दे दे बस। और बतावा। ठीक है। और कहत ही सब, और कैसे हैं सब? सब ठीक है। कहत ही? कबो मिलतू उलतू नाही? आ, यही तो रही थी, तो कहाँ रहता है खुद अरे, हम जहाँ तक संझा सुबह रोज आई तोरे घरे। हाँ, झाँक के जाई थी, अरे खातू ना तू। हम जानते केकरे चक्कर में आवत है बस। के चक्कर, तू ही जान चक्कर में आओ, के चक्कर में आओ। हमरे चक्कर में ना आओ तो। नहीं, अब तो का मतलब हम सीना फाड़ दिखाई यूं है। हाँ, फाड़ के दिखाओ तब जानी। हाँ, वो हनुमान ना है, ठीक है? हम कहत ही, और काम आगे काम न बढ़े फिर। कौन आगे काम? अरे, ये बातचीत जो है, तुम बोलते हो। ज्यादा ही हमका काम करे का है। काम, तू रुकबो तो कहाँ भागी है? नहीं, हमका काम अबे, 2 मिनट ना भए, जौन है, इतने मुश्किल से आए, जौन है, तो अभी देखा, हमारे देख लिए तो हमका कहिए कि ये यहाँ है। हमारे छोड़ गए खेते, ठीक है? हाँ, देख, वो तो दिखाते हैं खेते। वो देखो, काजू तो बोलत है। कहाँ बोलत? काम वाम चलता है, कोई जौन है? क्या? तू समझते ना हो, हमका काम करे का अबे। इतना दिन बाद मिले, हमारा मूड ना खराब कर, बताते हो। अबे जौन है, देखा, उनका ज्यादा नहीं, तब हमरे दीदी आ जी, जानता है ना। दीदी मारा गोली, आधा घंटा बतलाया, हम खुद चला जाए, और का बताई, हम एक महीना हो गया। तो बतलात रहते, रहबे तो घरे का कब चला जाता। फोन में बतलाए, जानते हो ना, जौन फेस टू फेस बात हो, तो ज्यादा मजा आवत है, समझू? और तू कहा कि हम काम करे, कहा, जौन हम ये हम आलू खुदी तो छोड़ छाड़ चला है, या तू ये कहा कि हम जाते काम करे। अरे, हमका हमें डर लागत है, हम जाते काम करे। तोहरे पता कैसे डर लागत गया है भैया? हाँ, देखा, हमारे इतना जोर जोर धड़कत है दिल कि हम जैसे लागत है कि बहुत तेज डर लागत है, हम नहीं देखी तो। धड़कत तो है भौजी, पर ये हमारे में धड़कत है। अब सब काम में दे ना। No, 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 अभी के बाद से देखना, तो भैया का सोचिए, तो पढ़े लिखे जाते हो, बिलारे अब कूदत है। अब आज के जौन है, कहूँ। अरे, तेरे भैया का सोचिए, तू पागल ना बना। अब पेड़ा चढ़ाए के अपना हमका पेड़ा ढकेल दिया है। हाँ, का हम चढ़ाए पेड़े? अब ये वाला मूड ना खराब कर, ठीक है? का मूड खराब करते? पढ़े लिखे जाते तनी कुछ। तो भौजी इतना पसंद करी थी। हाँ, स्कूल में मिलत ना तो। का के मिले हमका, बस तोहरे इहे चेहरवा हमका, बस जहाँ जाए तुम्हें, तोहरे सब चेहरो देखात है। कभी किताब ये खोल, सब तोहरे चेहरो देखात है इन्होंने। तो का इतना पसंद आ गया तो? है, बहुत पसंद आई है, पर तू ही ना मान, तू जौन है, हाँ, भागत हमका ज्यादा हमका भागा जे होगी, बतला ले, ताकि चला जाए जाने। नहीं, देखा, दीदी आ जाइए। दीदी है, पीदी है, जौन तो बाबू जौन है। तू जा पढ़ा लिखा चुपचाप से। पढ़ा लिखा ना रख के बतला ले हो जाए। नहीं, हम जाते, नहीं, नहीं जाते, जा। चारों कइती देखा था ना। अब हम जबरदस्ती ना करवा। नहीं, हम जाते ही। जबरदस्ती से ना करवा। नहीं। ठीक है ना? रुक जा, रुक जा, रुक जा, काहे भागत जा तू? बस ना, बहुत जीव डराता, बस हम अब हमारे जो है, इसके मूड बना था, तू भागत ये पता ना कहाँ ने कहाँ जो है। बैठे बताई, पहले बैठे बताई, बैठे, बैठे। नहीं, हमको जाए दो। का भवा? नहीं। अरे रुकबो तो। छोड़ो बस। ये नहीं चला आज। चला भाग ले, मुर्गी दौड़ कहाँ था? घूरे तलक तक तो कम बताई, जान नहीं है, तो हम सफाई ले, चला, अबे नहीं। गोहूँ बांध देई, पानी कहाँ गमा बेटौना जाके चाय लौटे, बांध के धई देत ही, अब हम आए तब। और चाची भले है? हाँ भैया। और? ठीक है। सब कहाँ गए तोहरे, केहू देखात उखात ना है? आए लगे बेलवन ही तो घूमत होइहैं, लखत रहे का उतन गोहूँ लगिया तन पिसाए लौटन। कहाँ है तोहार नइकी पतोहिया? हमार पतोहिया जौन तय अब सब काम करे से हमको कुछ करे ना देते। और लड़कियन के ट्यूशन पढ़ावत बिया। हमहू नैहरे से आए, कहे जाई मिल आई तनी के, बोल बतलाई, अबहीं समय पाए है। चलो बढ़िया करू, ई बहाना आऊ तो। का कहत है अम्मा, तहार पतोहिया बहुत नीक है। अरे का भाई बा हमार पतोहिया, हमार पतोहिया नीक तो है ही है। उही के बखानो, हमका जिन बखानो है, देखाई कितनी नीक है तहार पतोहिया। अरे देखावा, का देखाबू? देखावत ही, रुका, ही मोबाइलिया में आज सारी सबूतवा ली नहीं। देखा का करत है, कितनी नीक है। देखत या का करती है? अरे भैया, मऊ तनी देख ली। हाँ, देखा चुनमुन के अम्मी तुहू। अरे, वैसे भैया। बैठा रहे हैं। तो का बैठा देखात, हाँ, एक वीडियो और बनाई ही, दुइ वीडियो बनाई ही। एक ना है ना, देख ला, तुहू कहा थू कि फलानवा के मेहररुआ नीक है, या देखा, दुइ वीडियो बनाई ही। अरे भैया, जब नीक रही है, तो नीक कहब ना। ई का हुआ फिर? अब एक हम आज देखत हई, तो आज हम सब जानत हई। अब तो जान लू कैसे बाटी हो। ऐसे नारा सढ़ा नाय करे, कहन कलावत कोनो बात जो है। बात वात ना, इनका बियाह करा तू, समझू? आवे जब हम बताई तुमको। नहीं, हमेशा नाम जपत रही हो, नहीं छोटका, हमेशा पतोहू के नाम जपत रही हो, देख लिया। जब मारे रहा घरे के बात या, अब ऐसे हल्ला जिन मचावा। हाँ, उनके बारे घरे के बात या तो दूसरे के बारे जौन आटे गाँव गोहार कई दू, अम्मा तू हो गजब यहाँ। अरे देवर भौजाई है। चला ठीक है, तू कहत या तो हम शांत है, लेकिन हमरे खातिर अगर कबो कुछ कहो, तुहू हम बताए की एका जान लो। कतौ कुछ कहू जी। नाही चाची, ऐसे ही हइये है, बतिया सही है। ऐसे हइये, ऐसे हइये, ऐसे हमहू देखी थी पहिले, ऐसे हमहू कहत रहेन, ऐसे जात ओत रही त ऐसे घूर घूर देखत रहा, जौन मर्जी कहा बोलत रहा उल्टा सीधा, ऐसे हइये है, बतिया झूठ ना सही है, लेकिन कहत ना रहे। हम कहे तहार बेटवा हन, बुरा मान जाबू, लेकिन बतिया के हमरे बुरा जिन माने। अरे बुरा माने लायक है ये है, जैसे इनके शादी बियाह करेगा बस, हम इहे तक कहब और हम कुछ कहब ना। अपने घरे बात जौन रही रहबे भाई, अब देखे पार हो बताओ यहाँ पे तक कहो ना कहीं कि उन्हों ना विश्वास हो ना, जौन आटे, जौन अपने उनका भैया बिटिया है, ओका जौन आटे पैसा दे के भेज देहन, कहा ओका बोला के ओका पूछवाए दी। ए परी हियाँ आवता। अच्छा बिट्टी, जब तू ट्यूशनवा पढ़त रहू, तोरा जौन आटे के आए रहन हुआ? चाचा नहीं, हमका सबका पैसा दे के पठाई देन दुकान, तो बतला लागेन चाची से। चाची से बतला लागेन चाचा? हाँ। अरे भाई। सुन ल्या, लड़किया खुदे बतावत है, सयान के बात जिन माना, और जौन अटे लड़किया के बात मानबू कि ना मानबू? चलो ठीक है, लेकिन कतौ कहा जिन जात जाए। देखा ही तोरे घरे के बातिया, अब हम चाहे केहू से कहू चाहे ना, अब हमहू केहू से ना कहब, मुला हम जाते ही माँ लड़को रोवत केहू से कहू जी। नाही कहब ना, मुला जितना जल्दी हो सके उनके शादी बियाह करवाए जाए। कहू जी ना, हाँ, ना कहू जी। कहब ना दीदी, हम कुछ ना कहब, जाते नहीं माँ लड़को रोवत। हाँ, बड़ी बेइज्जती है। हाँ, देख ला, एक जौन कहत या घरे के बात या है। हमरे ताई जौन आटे बहरे के बात कह देत हूँ, उनके ताई घरे के बात कह देत हूँ। आज उनके सारी कहू के देख ले, उनहू के समझाए जा, अपने बेटवा के समझाए जा, अब उनका बियाह गमन करवाए जा। तरह पतोह रहे, इतना काम करत रहे, लेकिन अब का बताई। उनका तो समझ में आवे के चाहिए। चला, चलते हैं उनसे हम पूछा। चला। चला। अरे, यहाँ डूब गए। बोलावा। ए दुलही। बैठा ताही। अंजा। हाँ। आवा। पूछा। का हम सुनत ही? का सुनत ही अम्मा? हुआँ का करत रहू घर में? ट्यूशन पढ़ावत रहे। आ हुआँ का करत रहेन है तोहरे छोटकऊ? बतलात रहने, बैठा रहने, कहन कि भौजी का करतिया, पढ़ावतिया का हमके। ऐसन ट्यूशन पढ़ाई जात है जैसे तू वीडियो न देखू। का पतोहिया हम देखत ही, हम तोका बहुत नीक जानत रहे, बहुत बखानत रहे। कौन सच्चाई जानती अम्मा? अरे तू देख ले, दिखाई दे मौका। उनका बुद्धि के भ्रष्ट रही तो का तोहरो भ्रष्ट है का? ले देख ले। सही है? अम्मा, ई सही ना होई, हम ना होई। का कहत हम आई जरूर, लेकिन का कहत ई सब हम काम ना करी। तोरे बेटवा के गलती है। बेटवा के गलती है। बेटवा के गलती है, तोहरो गलती है। तू समझदार है, उ मान ले लड़किया बाटे, उ तो बेटहना है जी जाते। अपना से का करी अम्मा, हमार कौनो गलती ना है अम्मा, चाहे नहीं। आवत आता बेटा पूछ लो। इनका गलती ना है ना। आवत हाँ भाई, आज उन्हों से खबर लीन जाए, चिंता जिन करा। हमार कौनो गलती आ कहाँ गए तोरे जवैया? आ जावे तो उन्हों से बतावा जाए ना। आवत उन्हों बताई था, उन्हों कहाँ। आप दोनों जने के बताई जाए। तोहार पता लग गया। तनी मुरवा, अपने मेहरारू का कुछ सुना। का होता है ये? का होता है? आज जौन कारनामा करत देखे ही, रोज रोज देखत रहे कइयो दिन से, हम ना कहे अम्मा से। का बा अम्मा? अभी मैं तू देख ले, अब का बताई, बड़ी बेइज्जती देता। का बा, हम देख ले। देखा वीडियो। देख ले कौन, दिखावत है। कौन का कुछ करत है। का वाई होता है रे? कुछ ना तो। का वा करत गया है? का वाई फिर देखा था तो कुछ न होए तो। लेकिन भाई हमका एमन दिन का गलती ना दिखात बा। तो के का गलती है भैया? अम्मा तोका हम पहले बतावत ही, तो कहियो दा हम बतवइया रहे कि ओकर आदत ना ठीक है, लेकिन तोसे भाई कहित ना, उल्टा हमन के बिगड़तू, बहुत ओकर चुनी चढ़ा दे है। देखा मेहरारू को राय बोलन, कुछ तो नीक बेकार उनका कहे के चाही कि ना, सारा छोटकउए के ऊपर लगा देता है। अरे तो हमका कुछ दिखाते ना, ना, उनका हम शुरू से जान कैसे बाटे। हमका काहे ना फिर करिस, हमहू तो भौजी यही, उन्हीं बाटी बड़ी अरे सी। तो तू बड़काई हू। बड़काई हू। अरे तो वो वैसे, वैसे अरे वो तो तोका डांटे बोले के ना चाही। अगर डांटत बोलत रहे, लेकिन मनते ना रहन, तो का करी, हमार का गलती आवे, चिल्लाई बोली तो का आवे, गलत है हमार, तुहिन गलती है, हमार भैया ना गलत है। कहाँ बाबू? आज तोरे सामने ओका हम लतियाऊ, और रोकू जिन। उ का वा रेंगत बा, ए गली, ओ गली घूमत बा। का बाबू? यहाँ मेरा दुनिया वा। का बाबा? पहले बैठ यहाँ। का बा? तो का कहता है? ये जात क्या पढ़े स्कूले? का मारा था? भले बताओ कुछ ना को बतिया। बोलू जिन तू आज को सब देखा जान लू, हमन के बोले दू। अबे कहाँ बोलते बाटी ने वो कहा था बोल। वो पिसावे का है, गली ओ गली घूमत का कहता तू? का बोल? तू ये पढ़ा दिखा था? दादा मारो जब। हम जौन कहा थे, हमार जवाब दे साफ साफ, पढ़बे लिखबे कि तोहार शादी बियाह करी, भले ही बताओ। हम तो सब पढ़ते तो ही का करते ही हम। अगर ये बियाह करे दुबरान हो तो इहो बताई दे तू। एनहु के दिखाई दे वीडियो न जौन। हाँ भाई। देख ले, ये पढ़त गया, ये पढ़त गया, देख ले। देख ले सारे, देख ले। ये हमार हमशकल होय, ठीक है? हम ना भाई। हम भाई उतार के चप्पलवा भाई लागम मारे ना तो भाई तोहार सब भुलाई जिए का जान ले। मैं कहा दू हमारे इस तरह बाटे और मने होई हैं। कपड़वा तो इहे पहिने है, उहू दिन। पगला नहीं है, हम तोका चीन्हब ना। दुनिया में कपड़वा लागत है, ये एक ठे बने बा। झूठ न बोले, पहले साफ साफ बताए। मनई घरे के मनई न चीन्हे। सुना भैया, भौजी के माई समान समझी ठीक है आप है। के के माई समान समझत गया है। वो झूठ बोली है कि तू न, ये ना है। ये नहीं है। का भौजी? का भौजी, जब जाई, जहाँ जाई, उहीं परेशान करत रहे हमका। तोहका बता देत ही। अब ना पढ़े लिखे के है तो बताइ दे, तोहार शादी बियाह कर दीन जाए। सब मिल के फंसावत है हमका, दुनिया निपोरा बतावत ना भाई, जुतियावे लागत तो कहीं। वीडियो ना तोका चिते पड़ता है। वीडियो ना चिते पड़ता है, पर सब झूठ एकर नाम साफ कटावा। एकर पतो लावा, बियाह तियाह करावा, ना हाँ। ये ऐसे बदनामी चुनमुनो करा दे। कम्मी के परेशान करते रहे, चुनमुनो कम्मी हमसे एक दां कही थी। चुनमुनो कम्मी हमको बोलावत है, ठीक है, रोज डेली। हाँ, बोलावत ना रही। हाँ, अबहीं आ रही, बैठी रही, हम लगा। स्कूल में। तोका बता देता ही, एक एक तो बियाह शादी करावा, अभी घर ही में करत बा, ना अगर ऐसे बाहरे कुल करे लागे तो फिर सुनू, हम तो सुनब ना, दोनों भाई साहब। जौन कहत है, वही चुनमुनवा कम्मी आ रही, उन्हीं के सामने वीडियो ना दिखाए, उनहू देखी, कहत रही, खुदे कहत रही कि हमहू के जौन ऐसे करत रहे। कौन जरूरत है प्रचार करे, हम कहत रही। छेड़त रहे ने। अब तो बेइज्जती चारों कोई करा दे दे, अब का करी हम, बताओ। अब का बचे रही? जब भौजाई ना बचती है ना, अभी ठीक बा। अबे खाली एक आके दुई मनई जानत होइहैं, अब बसरते ही बस इतने पा है कि एक करावा बियाह, एक स्कूल के नाम कटावा। हमारो सुन ले, जब भौजाई एकरे मारे बचित ना है, तो बहरे के मनई कैसे एकरे बचत है? अब की लगन में एका कराए दे बियाह। हाँ, कराए दे। बियाह करवा दे। पहले का आदरे कराए दे, हमारे बियाह करे दुबराने, अब की लगन में तोहार बियाह हो दिमाग इनका इतना डांटी, इतना भौजी, आला देवरे बदनाम कर दिया बस, सब कुछ। तो देखा का ठौर नहु डका, ना दहेज देवरे का बदनाम करे वाला काम करता है। बिहान से स्कूल ना जाए के है, बता देते हैं। जाबे का करब? कनवा ऐंठ देब बहन तो, आइयो जान ले। इहे करे उहू जात हैं, स्कूलवा पढ़े ना जात हैं, लड़ाई जात हैं। तुम देखत बाटू ना। हाँ, तू लड़ाई जात हैं, तुम भौजी कम ना बाटू। साले में गलती करे, अबे ऊपर बात कहीं बोले ना, बता देते हैं। अब चला जाए, उसके बाद। और हमरे आगे सोच जाते हैं। ओका पैसा देहन कि नहीं, पैसा देहन, ओका दुकानी पर हम पैसा दे का दे लेन, कुछ खाए पिए लिए जो है, तू सब तो खाए पिए सारे बहाना है रे, ता तो का, बड़े पैसा बढ़ी ना, कितना पैसा ले आला हम पे। मौका मिल जाए, आजकल महतारी बाप के जौना धने पे भाई भौजाई के रुपया वाला हो गया। महतारी समान होती। पढ़ावत है कहीं फीसिंग बेटवा के लागत है कि का, देख ले, कलम लावत है। बताओ, महतारी के समान होती ना भौजाई। चलो ठीक है, जौन भा तौन भा, अब केस कहू जिन। हमका कौन का जरूरत है, काम जानत ना है, लेकिन का करी, हम तंग होई गए रहे इनसे। कैसी? हमसे कैसी? तोसी और कैसी? तो पहले ही हमारे मुंह के लगे कह दिन के हट के चला जाए बस, मिराजे कह चली जाए। जा तू ले जा पहले गेहूं धरा खट के पिसाई जौन इनके हम देख ले है सब ना, हमारे जाला हमारे फोने खौलत बा। का तई बियाह में नहीं बहनी से करवा दी। बहनी से करवा दी, इनके बहनी से करवा दी। भाग, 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 तुरंत भाग, तुरंत आँखी चोट हो गया ना, मैं उतारी पर नहीं। कराए दे जाए बस कुल मिलाए, नहीं फिर ये कांड होत रही। दिन तुरंत ये हट जाओ आँखी सामने से। कुल मिलाए के हमका लागत है पटियान बाटे वहीं से है, तब इनका परेशान करत है। अरे तो पटियान, पटियान होती यार, हम कहते काज उतार से जबरदस्ती करे, काहे हमारे बहनी से ना पटरियाना, जानत है तो हमार बहन कैसे बा? पढ़त लिखत गया, इनके ना, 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 वो मैं आज तक हमसे फगुआ ना खेलिस, कहता ससुरारी गए। आ, सड़ुआइन आई ना, बखनिया है ये। अच्छा, उठ के भौजी, तू चला, अपन काम करत जा, अब मेरे चला। जा तो है ये, का तोरा दू जने के यहाँ। और ये सब कुल बात फैलावा जिन। जल्दी, जल्दी का जरूरत क्या अभी यार, देखा, दुल्हन हेरत है, करे, करे। हाँ, देखा, खत्म से है, लाइक।